तनी एन्हे देखा जा बहिनी, गदहा बेच के अबहिन तक सोवत हइन। का हो ए बिट्टी के पापा, बिट्टी के पापा, अरे ए बिट्टी के पापा। अरे ए दहिजरू के नाती, तुहे भगवती धरे, तुहे हैया मई लइयाए, उठबो करबो कि दिन भर सोते रहबो? का होई गे तुहे? काहे कनवा के लगाए आके चाय चाय लगाए है? लाज शरम तो तनको तोहरे बाय नहीं। कौने बतिया के लइके? अबहिन कहत है कौने बतिया के लइके? दुनिया के मनई सोए उठ के नहाए धोए के अपने अपने कामे में चला गई, आ तू अबहिन पसरे है। लाओ कुछ पैसा कौड़ी देओ, जाई बाजार हाट कुछ कै लाई। तुमसे तो कुछ होई नहीं, दिन भर ऐसे टंगिया पसार के सोते रहो। लाओ पैसा देओ, जाई हमहीं बाजार हाट कै लाई। पैसा कहाँ बा हमरे लगे? काम काज जब कुछ नाय करबो तो ऐसे ही न होई। एक महीना काम करबो, 2 महीना घर में बैठा रहबो, 2 महीना बैठा रही थे, तीसरका महीना फिर जाई थे ना कमाए। तीसरका महीना जाए से का होत है? तीसरका महीना कमैबो, चौथा पाँचवा महीना फिर बैठ जाइबो, चौथा पाँचवा महीना बैठ जाई थे, छठवा महीना फिर कमाए जाइबे करी थे। का तू कसम खाए के बैठा है कि एक महीना कमैबो, 2 महीना नाय कमैबो? लाओ पैसवा देओ, जाई बाजार हाट के आई। घर में कुछ खाना पीना बनी वनी कि नहीं कि उहो एक महीना खैबो, 2 महीना नाय खैबो? खानवा 2 महीना नाय खाए से चली? तब लाओ पैसवा देओ, जाई कुछ लेके आई। चली जाओ बुढ़वा के दुकनिया पे, जौन तुहे लेवे के बा तौन ले लेओ। अब कह दी अगला महीना में पैसा सब हम चुकाए देब। और केतना जगह बाकी लगाई, कई जगह तो बाकी लगाए है। अब यहू कहत है बाकी लगावे के। किराना के दुकान से लेके, दूध वाले से लेके, बिट्टी के स्कूलिया के फीसिया तक बाकी लगाए है। और केतना जगह बाकी लगाई? बुढ़वा के दुकनिया में आगे के केतना बाकी बा, कुछ जानत है? उ अबहीं चुकाई नाय पाए, अब और कहत है आज जाके बाकी लगाए आई। अरे बुढ़वा देखते भरे हमें डांट के भगाई, कही तू फिर आए गए उधारी लेवे। अरे कह दियो बुढ़वा से कि जितना उधारी खाए है एक एक पाई तोहर चुकाए देब। हाँ, केतना बढ़िया कमवे करत है कि एक एक पाई जाके चुकाए देबो। एक महीना काम करबो, 2 महीना घर में बैठ के रहबो, और कहत हो एक एक पाई चुकाए देबो। जाई हमहीं कुछ जुगाड़ लगाई, तू तो कोढ़िया कलंदर है, कुछ करबो नहीं। जेकरे दिमाग रही ना बहिनी, उ ठीक कहीं ना कहीं से जुगाड़ लगाए लेई, लेकिन इनके तो दिमागो घास चरे चला गवा है। ई चौरा रखे रखे कैसन घुनाए गए। पहिले ये घुना के चौरा बेचे के पड़ी, तब ओकरे बाद भीतरा से नयका बोरवा खोली। का हो ए लाला? हाँ? तू फिर आइ गयू। ई लेव झोलवा पकड़ो, और झोलवा के भीतरा पर्ची रखा बा। पर्चिया में जौन जौन लिखा बा, कुल समनवा हमें दे दो। पैसवा, पैसवा? पैसवा खतवा में लिख लियो लाला। हमार मनसेधू कहिन तोहार एक एक पाई चुकाए देइहैं। अबहिन खाली दुकनिया खोले है, अगरबत्ती उत्ती कुछ नाहीं देखाए पाए, और उधारी ले चली आयु। पहिले के पैसवा अबहिन चुकैबे ना कि ऊपर से और उधारी ले चली आयु। कै पैसा होत बा तोहार? बताए देव, हमार आदमी एक एक पैसा तोहार चुकाए देइहैं। पैसा नाही, रुपया, और उहो कौनो 100-200 रुपया नाही, कै हजार बाकी बा। अरे मिल जाई लाला, मिल जाई, तोहार एक एक पैसवा मिल जाई, कहीं भागी नाही जात है। कौने जमाने मिली हमार पैसवा? मिल जाई लाला, मिल जाई, यही जमाने में तोहार पैसवा मिल जाई। पहिले तू हमें समनवा देव ना, जौन जौन पर्चिया में लिखा बा। नाही, पहिले वाला पैसवा तू चुकाओ, तब वही लगे उधारी मिली। यही से तो तोहार दुकनिया चलबे ना करते, दिना भर माछी मारा करत हो। और जब केहू लेवहू आवत है तो दुनिया भर के नखरा देखावत हो। तोहरे जैसन मनई जेकरे दुकनिया पहुँच जइहें ना, ओकर दुकनिया बंद होत देरी नाय लागी। पहिले के पैसवा हमार लाग दइ जाओ, तब वही लागे उ समनवा तुहें मिली। मनई के जबान के कौनो कीमत हइये नहीं है। कह नहीं तुमसे बुढ़ऊ कहा थई, तोहार पैसवा लाग दे जाई, तब वक्तान है नाही, लाग पहिले हमार पैसवा दे जाओ। तुहें पहिले पैसवे चाही ना, तू समनवा दे के रखो, हम पैसवा लेके आवत है। कौनो ना कौनो जुगाड़ तो लगावे के पड़बे करी। एक काम करत है, चलत है रिंकिया के मम्मी के लगे, वही से कुछ पैसा उधार लेके लाला के मुँह पे लाके दे मारी। छिछले नदिया घड़ीला डूबइना, छिछले नदिया घड़ीला डूबइना। कहतू तो मोरी सासू नैहर चली जाइत, कहतू तो मोरी सासू नैहर चली जाइत, नैहर चली जाइत सासू नैहर चली जाइत। कहतू तो मोरी सासू नैहर चली जाइत। बलम पगलुआन अइहैं कि नाय, बलम पगलुआन अइहैं कि नाय। छिछिले नदिया घड़ीला डूबई नाय, छिछिले नदिया घड़ीला डूबई नाय। ए रिंकी के मम्मी, रिंकी के मम्मी, अरे बहिनी घरा में बाटिउ? हाँ घरा में बाटी। अच्छा तो जीजी तू आए है, का बात है, बड़ी दिन बाद दिखाई दिहू। हाँ बहुत दिन बाद आए, का करी टाइमो नहीं मिलत रहा आवे के। आज यही कहीं जात रहे तो सोचे तनी रिंकी के मम्मी से भेंट करे चली। और रिंकी के मम्मी, अउर तो जिज्जी कुल ठीके बा। ए रिंकी के मम्मी, तनी तोहरे लगा एक ठो कामे से आए रहे। जब कुछ काम रहत है तबे तोहार मुँहा देखाइए देत है, नाहीं तो ऐसे आवे वाली ना है। चलो कौनो बात ना है, पहिले ई बताओ कौने काम से आए हो? ए रिंकी के मम्मी, तनी कुछ उधारी पैसा मांगे आए रहे। जिज्जी, अउर कुल कमवा ठीक लागत है, लेकिन पैसा कौड़ी वाला कमवा ठीक नाहीं लागत। अउर वैसहू घर के मलकिन हमरे बूढ़ा हैं। कहिया से? काव कहिया से? हमरे आए के पहिले से। अरे रिंकी के मम्मी, घरा के मलकिन चाहे जे रहे, लेकिन तोहरो पास से कुछ पैसा कौड़ी रहत होई कि नाहीं? नाहीं जिज्जी, हमरे पास पैसा कौड़ी ना रहत है। हमार आदमी कुल पैसा कौड़ी अपने माई के दे देथिन। यही मारे कहत है जिज्जी, अगर तुहें उधारी पैसा चाही तो हमरे सास से मांग लेव, काहे कि हमरे लगे चवन्नियो ना बा। के आहिन दुलहिन? चाची, हम हई, पहचानत ना हउ का? अच्छा, बनवारी बहू आहेउ, काहे ना पहचानी दुलहिन तुहें? अउर चाची, भले हयू? हाँ, भले तो हई। कैसे आयु? चल के आए है चाची, दुनो गोड़वा से चल के आए है। जिज्जी, सबे तो गोड़वा से चल के आवत हिन, के उड़ के आवत हिन? अरे, कहा के मतलब हमार ई है दुलहिन कि आज ये हरियन कैसे ऊपर आए पड़ियो? चाची, तोहरे पतोहिया से बताए है कि कैसे ये हरियन ऊपर आए पड़ी है। ए रिंकी के मम्मी, तनी बताए देहो अपने सास के। जिज्जी, तू नाय बताए पावत है। अरे नाही रिंकी के मम्मी, हमार बताइब ठीक नाय बा। तोहार सास है, तनी तू बताइबू तो ठीक रही। का ठीक अबे ठीक लगाए है? कौन ऐसन बतिया है तू उन्हें कहत है कहे के, अउ तुहें कहत है कहे के? ऐसन कौन बतिया है दुलहिनिया, तनी तहीं बताए दे। अम्मा, जिज्जी आहिन उधारी पैसा मांगे। केतना मांगत बा? अम्मा, हम तो नाई जनते कि केतना मांगत हइन, उन्हीं से पूछ ले, वही बतइहे कि केतना मांगत हइन। अच्छा, तो तू उधारी पैसा मांगे आए है? कौन जरूरत लग गए तुहें उधारी पैसा के? चाची, कुछ जरूरत बा तबे न तोहरे घरा मांगे आए ही। मनई के कौनो मजबूरिये रहत है, तबे केहू के आगे हाथ फैलावे आवत हिन। नाही तो काहे केहू झूठ मूठ के कर्जा में डूबे जाई? तू चाची अबहिन हमें उधारी दे दो, बिहान सबेरे में तोहार पैसा लाके लौटाई जाई। अच्छा, बिहान लाके लौटाई जेबू? वैसे तुहें कै पैसा चाही? चाची, पैसा नाही, रुपया चाही, रुपया। पैसा कहाँ जमाना रह गए? हाँ, हाँ, रुपयवे, रुपयवे। कै रुपया तुहें उधारी चाही? ज्यादा नाहीं चाही चाची, रुको गिन के तुहें बतावत हई। किरानवा के दुकनिया में 5000 रुपया बाकी बा, अउर दूध वाले के 900 रुपया बाकी बा, अउर 2 महीना स्कूल के फीस बेटउआ के 1500 रुपया बाकी बा। कुल मिलाए के 7400 रुपया चाही। चाची, ज्यादा पैसवा नाहीं चाही, थोड़े पैसवा के जरूरत बा। तू ऐसन करो चाची, खाली 8000 रुपयवा हमें दे देव, वही में हम आपन कमवा चलाए लेब। पगलाए गए हो का? मनई 100-50 रुपया उधारी मांगत है, तू सीधे 8000 रुपया मांगत है। चाची, चिंता एकदम ना कियो, अबहिन हमें रुपयवा दे दो, बिहान सबेरे में लाके लौटाई जाइब रुपयवा। उतना हमरे लगे बटबे ना किया, कहाँ से तुहें देब? ए रिंकी के माई, तब का कहत रही हो कि तोहार बूढ़ा घर के मलकिन है, मलकिन के लगे 8000 रुपया नाय बा? जिज्जी, मांगे के एक ठो लिमिट होत है, अउर तू पूरा घरे मांग लेबू त मनई कहाँ से देई? अच्छा भाई, घर के मलकिन हम ना है, नाही तो हमें आज तू लूट लेतिउ। अरे रिंकी के मम्मी, तनी अपने सास से कह देव, कहीं से जुगाड़ कइके हमें रुपयवा दे दे, बहुत जरूरत बा, तबे तोहरे लगा अइबे किए है। नाही तो तू ही बताओ, हमार मुँह जल्दी दिखाई देत है? दिखाई तो ना देतिउ, लेकिन कहियो देखाइयो पड़त हिउ, तो ऐसन ऐसन चीजिया मांग लेबू कि जौन मनई के बस में रहबे नहीं करते। अरे उतने मांगो जिज्जी कि जौन मांगे से मिल जाए, अब इतना ना मांग लो कि मनई दे ही ना पावे। तब चाची, तोहरे लगे 8000 रुपया नाही बा? नाही बा 8000 रुपया। तब तोहरे लगा केतना बा चाची? ऊ तुहें काहे बतावे जाई कि हमरे लगे केतना बा? अरे बतावे के ना कहत है, मनई के जरूरत रहत है, तब ना तोहरे लगे पैसा मांगे आए है। जा देव, 8000 रुपया तोहरे लगे ना बा, एक काम करो, 100 रुपया कम कइके दे दियो, ना होई 7900 रुपया हमें दे दो। जिज्जी, जे 7900 रुपया दे पाई, उ 8000 रुपया नाहीं दे पाई? तो कह दे रिंकी के माई अपने सास से देवे के, बिहान सबेरे में लाके लौटाई जाई। जिज्जी, तू तो अच्छा हाथ धोए के पीछे पड़ गए हो, जब मनई के उतना रही तब न तुहें देई। तब चाची, तू केतना दे पइबू, तू ही बताए दो। देखो बनवारी बहू, उधारी देवे से मना नाहीं करत है, लेकिन मनई के जितना रही उतने न देई। 100-50 कहबू तब्बे निकाल के दे देब। तब का घर के मलकिन बने चली है, 100-50 रुपया में हमार का होई? तुमसे अच्छी तो हम ही है, बीसन जगह उधार लगाए है, गिने लगबू ना लाख रुपया पार होइ जाई। ई जब आवत है ऐसे ही कुछ ना कुछ मांग बैठत है कि मनई के बस में रहबे नाहीं करते देवे के। हम ना रहब ये सैया माटी के घर में, हम ना रहब ये सैया माटी के घर। पिटवाए दा बलम जी, हो पक्का पिटवाए दा बलम जी, दिल्ली शहर में पक्का पिटवाए दा बलम जी, दिल्ली शहर में पक्का पिटवाए दा बलम जी। अच्छा, तो खाना खवाई होत बा। तोहार आदत न जिज्जी बहुते खराब है। मनई केहू घरे जात पहिले बोलाए लेत है तब भीतर जात है, आ तू सीधे धरधराने चली आयु। केवड़िया खुली रही तो का बोलाई, बंद रहत तो बोलैबो करते। अब खुली रही, सीधे धरधरान भीतरा चली आए। अब आए के देखत है त इहाँ खवाई पड़ा बा, लेकिन ई कौन खवाई है खटिया बैठ के? मनई नीचे चाहे पीढ़ा बैठ के खात है, चाहे आसन बिछाए के खात है, आ तू सीधे खटिवे बैठ के खात है। जिज्जी, हम ऐसे ही खटिवे बैठ के खाइत है, लेकिन पहिले तू बताओ, तू का करे आए हो? देखो पुदई बहू, आए रहे तुमसे कुछ पैसा उधारी मांगे, आज हमें दे दे तो बिहान सबेरे में लाके तोहार लौटाई जाइत। का? फिर से उधारी? पहिले के पैसा हमार दिहू, जौन उधारी लेके बैठी है। दे देब, दे देब, तोहार उहो पैसा हम दे देब, भुलान ना है। लेकिन अबहिन हमें उधारी पैसा तू दे दो, काहे कि बहुत जरूरत बा हमरे। पहिले तू हमसे केतना लेके बैठी है, तोहरे याद बा जिज्जी? केतना बाकी बा बताओ हमें। एक एक पैसा ना तोहार चुकाए दिए तो हमरो नाम मोटकी जिज्जी नहीं। अरे जिज्जी के पैसा देवे में भले देरी होत है, लेकिन जिज्जी ऐसन हन कि एक एक पाई चुकावे वाली हईन। यही लागे तू बताओ, तोहार कै पैसा बाकी है? एक दाईं जिज्जी लिए रहू 4000 रुपया, और एक दाईं लिए रहू 2000, और एक दाईं 1500 रुपया लिए रहू। तो कुल मिला के जिज्जी तोहार होत बा 7500 रुपया। 7500 रुपया नहीं, 15,500 रुपया। नहीं, खाली 7500 रुपया। देखो जिज्जी, हम बेईमानी करे नाहीं सीखे ही। और जौन अबहिन 8000 रुपया वाले, ओका के जोड़ी?